भैया छबीले, ई पाकिस्तान के मेहरारू के चक्कर में ना रहब भैया, कहा मान लियो हमार। चार पाँच लड़िका झिनवार झिनवार लइके आई, तोहार जिंदगिया चापर कइ जाई भैया। समझे को तैयार नाहीं है एकदम से। ई मोबाइल के जवन मेहरारू है, लइके आई पाँच लड़िका कम से कम तुमसे दुगुना उम्र के, अब चापर कइ दी तोहार जिंदगिया, पूरे देश के पुलिस, मीडिया और तमाम एजेंसी सब तोहरे पीछे पड़ जइहैं भैया। ना जिंदगिया महरूम करम, एकदम से लपटियान रहब भैया। चला आओ, यहीं हिंदुस्तान में बढ़िया बढ़िया लड़किनी बाटी, हेर के तोहार बियाह कइ देइत है। हम्मे तनिका शंका न रहा कि तुहें एतना ज्यादा जरूरी है मेहरारू के, ना अब तक तुहें हम गोंठ गांठ के दुरुस्त कइ देहे होइत। उतर जाओ भैया, उतर जाओ, उतर जाओ, ई सब बेवकूफी न करो, हमार कहा मान लियो। नहीं, नहीं, हम यही बहाने कम से कम फेमस हो जाब पूरे देश में, सारे मीडिया वाले हमरे घर के चक्कर कटिहैं, यही महिया हीरो बन जाब हम। तू चाहते नहीं हो कि हम तरक्की करी, बिना मतलब के बात के हैं। हम सेटियाए बाटेन मोबाइल में लाग हन, अब आवे वाले 15 दिन के अंदर देख लियो, जुगाड़ सेट कइके तब्बे मानब, ठीक है? तू हमार तरक्की देख नहीं सकते, यही से हमरे पीछे लपटियान और सबे भाग जाओ हियाँ से, ना अब्बे लबेदा तू के कपड़ा में भाई का अब्बे, ठीक है? तू सब एकदम से हमें आगे बढ़त नहीं देख सकते, तोरे सब और कुछ नहीं। हम चौपट होइ गएन चलई काका, यक्का के लड़िका हमरे सार हुआ, पाकिस्तानी मेहरारू के चक्कर में बर्बाद होइ गएन। हम क्या तुम न रहन, हम कहाँ मुँह देखाइब जाए के संसार में, हमारी हियाँ हुआँ दुइनो खराब होइ गए चलई काका। देखा चुप रहते नास बने का, तू अगर गाड़ी रौना ना शुरू करते तो बड़ा नीक रहा। पहले ना देख पाए रहो का हाथ भरक मोबाइल लाइ दे दिन, न कत्थुम न कत्थुम ससुर का। और ओकरे बाद आए हैं हियाँ रागिनी गावत हैं। चुप रहना, अब नहीं छोड़ के तोरे ऊपर लपटिया, अब तक भंगी बना के मत छोड़ब। ससुर नहीं कहे, बड़के घिसियावन बना घूमत है। जब समझाएन ना सब दाई कि हे घिसियावन भैया, लड़िका से मोबाइल का व्यवहार न किहो, तब नाई तोरे समझ में आए। अब आज हियाँ कानून बघारे चले है। चुप बैठा रह, जहाँ ठाड़। नहीं, नहीं, पेलई काका, वन है ना बोलो, घिसियावन काका के महन कौनो गलती वलती है नहीं। जब औलाद नालायक निकल जाए तो वहन महतारी बाप का करें आखिर, उनका का कसूर है बताओ? अपन पैदा किहिन, पाल पोस के यत्तत बड़ा किहिन, अब इनका जब बियाह गवन का टाइम आया है तो इन्हें पाकिस्तानी मेहरारू चाही ससुर कहिया। वन है कुछ न कहो, तोहरे हम हाथ जोरी पेलई काका, यही सारे कौनो में समझाए बुझाए पाओ तो उतारो एका लइके चली, सारे का बियाह गवन करी, बात खतम हुआ। हम मानब बनाई तोरे सब का अच्छे तरीके से जान लियो, अपने दिमाग में बैठा लियो, हम कौनो कर्मे मानब नाई। जब तक हमार फोटो कुल टीवी पर, कुल पेपर में हर जगह छप नाई जाए, तब तक हम नाई मानब। और हमें मेहरारू चाही तो खाली पाकिस्तान के, कहूँ के मेहरारू हम लेबे न करब, बियाहबे न करब, उम्र भर रणुआ रहब, उ मंजूर है। लेकिन हम मेहरारू लेब तो पाकिस्तानी, जौने हमार फोटो हर जगह ही छपाए। अरे ससुर नहीं का, मीडिया वाले सत्यार नहीं बैठा है, उनके और बहुत काम है, जरूरी जरूरी मुद्दा यह देश में है। वो का देखइहैं कि तोहरे पाछे घूमिहैं, तू बौरान हो सत्यार है महीना। उतर आ भैया, हाथ जोड़ी तोहरे ना अब्बे मनइन का बलाई, तब तुम्हें बंधुआ के तब उतरवाई का बताए दे थे। अबहीं शराफत से कही थे मान लियो, नहीं हमार नाव है पेलई प्रसाद। जब तुम्हें पकड़े पाई गए तो बह मार मारब कि बियाह करे लायक रही न जाबो, तुम्हें छोड़बे न करब यही मार कर। यही सब वहीं प्रेम से कही थे मान लियो, चुप्पे उतर जाओ। हाँ काका, ई सहिन कहत बा सार। मीडिया वाले सारे जरूरी चीज कहाँ देखावत हैं यह देश का। कहूँ बेटुइया चार के जगह छह बच्चा दिहिस है, कहूँ सुअर 21 बच्चा दिहिस है, यह कुल वे देखावत हैं, कहूँ जरूरी चीज थोड़ा देखावत हैं। जवन चाही तवन कब्बो नाई देखावते हुए, जौने को नहीं दाम मिलत है, खाली उहै वह देखावत है। यका सारे का जान के बा, यही नाते ही उखमज के है। भैया, उतर आओ भैया, अब ना बवाल काटम, एकदम से तू उतारू हो जाओ, गौवा भरक सन्नाम न कराओ भैया, उतर जाओ, उतर जाओ। तोरे सब इज्जत से भाग जाओ, यही भल मनसाहत है ना, अब्बे तूर का लबेदा भाग मारा, बोले लायक न रह जाबो। ठीक है, तू हमरे सब मामला में न पड़ो, हम अब बालिग हो चुका हन, 21 साल के हमार उम्र है, जवन हमारा मन कहेगा तवन करूँगा। ठीक है, हम केहू कहे पर नहीं चलूँगा, चाहे ऐसे भाग के सब है। और दादा, तू तो हमें भुला जाओ, एकदम भूलिन जाओ कि तोहरे कब्बो लड़का रहा। जब तक मेहरारू नहीं मिल जाएगा पाकिस्तान का, तब तक हम यह पेड़ से नीचे नहीं उतरूँगा, चाहे जौन करना पड़े। हे भगवान, हे दइव, तू ही सहाय लागो, अब का करी हम? मार बुढ़ापा रद्द होइ गए भगवान। तू तो घिसियावन काका निहायत बिटिहनी यस बोवत हव यार। चलो चार छह मनई गउँवा से बलाए लाई, एका सारे के पकड़वाए के बन्हवाए के उतरवाई, और कहूँ हेर हार के दुरुस्त कह रहा, तब तक एका सारे के कह दे बियाह मामिलवे भराई जाए एकदम से। हाँ भइया चिरौंजी लाल, इहै करे के काम है। यक्का जौन है बला लाओ, चार छह मनई गाँव से जाओ और रसरी पगही कुल लइके आयो। ओकरे बाद तू जाओ घिसियावन, लड़किनी हेर के एकदम दुरुस्त करा, फिट कह रहा एकदम से।